ए अम्मा, गोड़ धरित बा। हाँ, दिवाली का बहुत बहुत बधाई आपका। खुश रहा पतोहा, खुश रहा। बारी फुलवारी बना रहा, जुग जुग जियो, सदा सुहागन रहा। देवा बारी बच्चा? हमहीं कहाँ बारेन अम्मा। ललका देखी ना, दोनों जनी तैयार होत ही, न जनी केतना देर लागत है तैयार होन। देखत ही हम तैयार होइके आई गएन, अबहीं न जनी का करती हैं। आ घर दुआर एतना नीक सजवाए देहेन अम्मा, नीक लागत बा ना? देखत हियो अम्मा, देखत हियो, कैसन जगमग जगमग करत बाटे लइटिया कुल। एतना बढ़िया सजवाएन है कि का बताई अम्मा, हमरे देख के मन मोहे उठा बा। हाँ पतोहा, सही कहत हियो, सुंदर तो तू सजवइबे किहियो घर। देखत हियो अम्मा, केतना देर लगावत ही, अब दिया बारे टाइम होई गा है, अबहीं तक देखाए ना परी इनके सब जनी। तनिका आवाज दे देखी का करती हैं। ए ललकी, दखिनाही, केतना देर लागत तोहरन का तैयार हुअन दादा? हम एतना जल्दी तैयार आइन, का पहिरती हउ तोहरे सब जनी? चुप रहा पतोहा, तैयार होत होइहैं, तिउहार बाटे, तिनका ढंग से तैयार होइ जाए। आवत होइहैं, दियावा बार दिहु, अतनी लक्ष्मी गणेश का पूजा कइ लिहु, दिया लइ जाए मंदिर में पहिले धइ दिहु। का हुअत है ना कि लक्ष्मी गणेश का पूजा करे धन का वृद्धि हुअत है, घर में धन का वर्षा हुअत है, और सब परिवार सुखी शांति बनाए रखत ही लक्ष्मी माता। तो अबकी हम नाई बारी से दिया पतोहा, तीनों जनी मिलके बार दियो। दरअसल हमार तबियत जानत हियो नाई ठीक बाटे। अरे अम्मा, ओकरे लिए तू टेंशन ना लियो, यही मारा देखो हम तैयार होइके आएन कि दियावा अबकी हमहीं बार दी, हमरे अम्मा के तबियत खराब बाटे। तू जनी टेंशन लियो, आराम से खाली बैठी रहो, तोहार पतोहा है तो तुम्हें कवन जरूरी बा टेंशन लिए। अरे हमरे तीन तीन जनी है, कौने दिन रात खाती है? जाइत बा दियावा बार दियो, अम्मा मिठाइया के बाँटी दिया, वो एतना तो कइ सकत ही ना अम्मा। अरे मने पतोहा एतना नाई करबे, एतना तो कइ दियबे। मिठाइया ला के हमरे लगा धइ दियो, हम सब का एक डिब्बा उठा के दइ दियबे। अच्छा जाओ, जाओ दियावा बार लियो, नाई देर हो जाई, तनका बनवारी बुलाई लियो, सबे संगरी दिया बारियो। जात है अम्मा, जात है। चलो जीजी, तैयार हो गए, चलो बार लिया जा दियावा। मने दादा चली तो आए तू, एतना देर लगाई दियो, मेलवा रानी हो जाती हूँ। पहले जाओ अम्मा से आशीर्वादवा लइ ली, तब चलो दियावा बारो। ए जीजी, कुल काम किहन, नहाइन धोइन, तैयार भइन, तो टाइम न लागी। अच्छा तू चलो दियावा के लगा, बतिया उतिया धरो, हम अम्मा गोड़वा धइ के आवत है। गोड़ धरी था अम्मा, हैप्पी दिवाली। खुश रहा दुल्हन, खुश रहा। हे ललका दखिनहा, दियावा तो बरी गा बहिनी, देखो कैसन घर दुआर जगर मगर हुअत बाटे, केतना सुंदर लागत बाटे। देखो हमार बिटिया केतना नीक के रंगोली बनाइस सलोनिया, देख लियो। अरे ई जौन ललकी ही ना, बड़ा कलादार ही दादा। एकर बिटिया एतना कलाकारी है, ओका कौनो चीज में आगे नाई बढ़ाई दिया ही। का कहा जीजी, ई रंगोलिया सलोनिया बनाइस है? कसम से बड़ा नीक बनाइस, हमहू के नाई पता रहा जीजी केतना नीक रंगोली बनावत है। अरे हमार बिटिया एतना नीक ही, तब तो हम ओका जीजी कौनो ना कौनो क्षेत्र में आगे बढ़ाइबे। तब नाही का, तुम्हें कुछ पता रहत है कि बिटिया बेटवन के अंदर कौन कला है कौन नहीं? ध्यान तो दिया ना। चलो, उ बात छोड़ा जीजी, उ तो होई के बाद के बात। अब देखो दियावा जलत बा, चलो दुआरी वारी धई के चौखटा उखटा जले। आ हमरे सब चलो अब मिठाई उठाई तनका बांट दिया जाए, आ लड़कियन के दे दे वाला पटाखा दगावे। अरे का हो ललका, मिठाइया में मना लाग बा का? हमें तो ऐसे बुझात है कि तहार जियरा मिठाइया में लाग बाटे। का हुआ बड़े जने, काहे खिसियावत हो? मिठाइया तो हमें वैसे भी पसंद बाटे, ई तो जनता हो तब तो हमार मजा लियत बाटे हो। अरे ललका जीजी, जानत नाई हो, बड़े जने का आदत है मजाक करे कहिया। जब हुआ था जब ऐसे ये मजाक करत है, बड़े जने का आदत खराब होई गा है, चाहे जे बैठा है जेकर सामने मजाक कर दी। ओ कल्लू बप्पा, तुम्हें बुरा तो नाई लागत बा? का कल्लू माई, काहे बुरा लागी? अरे तिउ त्योहार के दिने सब इकट्ठा हुआ त हंसी मजाक ना हुए तो का हुए? तिउ त्योहार में हंसी मजाक होता तब घर दुआर में सुख शांति और खिलखिलाहट पने आवत है, जानियो? वह का पता है बहिन। सलोनिया माई, होई गे रे पुजवा, दियवा बरी गा, जाई हम। अरे हमें देर हुअत है खेतवा में जाए का। राम जाने कहा था ई धरन न सलोनी बप्पा, तहार आदत कभो न सुधरी। मने हो लियो, दिवाली के दिन बा, आ तू खेते जाबो, तिउहार के दिन घरे नाई रुक सकत हो तू। अरे सलोनिया माई, गुस्सा ना करो, दरअसल का है ना कि खेतवा में पानी चलाए है, अब पनिया चल जाई तो जतनी होई जाए गोहुआ बोग बा जल्दी, यही मारा खेतवा में जाए के परी हमें। हाँ? तो जाओ, का करे हमसे पूछत हो, जाओ। ए ललका, गुस्सा ना हो बहिनी, जाए दियो, कि त्योहार के दिन गुस्सावा नाई जात। जाए दियो, बच्चा ला नाई है, तोड़ी मिठाई उठाई बाटे, चलो लड़िकन के दे दियो गोला पड़ाका दगावे, और हमरे चली तनिका खाना पानी में बाझी। अरे जीजी, आज दिवलिया छूछा छाछे रही, इनका गीत गौनई एक आध ठो गाय देती भला बा, ऐसा नाई मजा आवत। गाय दिया था, दखिनहा गाय दिया था, एकरे लिए टेंशन ना कर। आई है दिवाली दिलवालन के, हो दिलवालन के सब दीप, सब दीप जलाओ संगे साजन के, सब दीप जलाओ संगे साजन के, हो सब दीप जलाओ संगे साजन के, हो सब दीप जलाओ संगे साजन के। खन खन खनकाओ अपने कांगन के, कांगन के सब दीप जलाओ संगे साजन के, हो सब दीप जलाओ संगे साजन के, हो सब दीप जलाओ संग साजन के। ए अम्मा, ए अम्मा, चल अम्मा, पटकवा दे दे, हम दगाई। कुल लड़िकवा जगावत है, खाली हमी बचा है, हमी ना जगावत है। चलो अम्मा, जल्दी दियो, हाँ। चलो कल्लू, दे दे पटकवा भैया, चलो। तोरा सब वाला पटाखा दगाओ, हमरे जाए तो खाना पानी में बाझे। धड़ा, यहाँ लियो दगा धड़ाक से। देखा, हाँ? दुनिया ना तो देख लिए। दगाओ कलुआ, दगाओ, कुल गोलवा दगाए ढारे, एको न छोड़े। अरे झिनकुआ सारे ते काहे खड़ा है, तहूँ दगाओ। ओहो, कल्लू झिनकू, तोहरे सब नाई दगाए पावत, ला, हमही दगाई दी धाम धाम से। हाँ, काहे ना तुम्हें दे दी दगावे के?